ए वकील साहब, ए, तका 1 मिनट रुक जा बाबू, 1 मिनट खाली, बस तुरंत पहुँचते हैं। कहो वकील साहब, तू तब एकदम अलुअप होइ गयो जब से तोहार बियहवा भय हो। जैसे पहिले तो छुट्टी छपाटी अतवार उतवार का भेंटाए जात रहो, अब वही कचहरी में भले तू बिलगाओ और कहूँ देखाई नाहीं पड़ते, गौवा भरे में हियरे नाहीं देखाते हो तू। माजरा का है भैया, सब ठीक ठाक तो चलत है? अरे नाहीं चिरौंजी काका, यस कौनो बात नाहीं है, व्यस्तता बहुत ज्यादा बढ़ि गया है। यह जान लो, यक्कहु मिनट का टाइम नाहीं रहा, का तुमसे झूठ बोली। ना, ना वकील साहब, ई बनावटी हँसी ना हँसो। तू केतनो बनावटी हँसी हँस लियो, लेकिन करेजवा क तकलीफिया चेहरवा पे देखाए पड़ जात है, साफे साफ झलक मिल जात है ओकर। यस है वकील साहब कि गाँव के बूढ़ बुजुर्ग मनई के पास हर मर्ज के दवाई होत है। तू या दाई कहि कहि तो देखो अपने जीव के बात हमसे। हाँ भैया वकील साहब, तू आपन तकलीफ कह डारो जवन कुछ हुए, एकदम निशा खातिर रहा, हमरे सब केहू सांस नाहीं लेबे बारे महिया। अब आपन तकलीफ काव कह देई तुमसे पेलई काका, भीतरी के मार तो दहिजरुए जानत है। एक ठो मेहरारू पाएन है भगवान के दया से, उ आधा दिना तब मेकअप करे में बितावत है, और बाकी आधा दिना वही मोबाइलिया से रील बनावत है काका। और रतिया में बैठ के वही रीलिया पर लाइक, कमेंट और शेयर गिनत है सारी रतिया। पहिले तो खाली अपना काम बूत करे के पड़त रहा, कपड़ा लत्ता धोए के पड़त रहा, अब वहू के कुल जिम्मेदारी हमरन मूड़े माथे पर है। जैसे खाना, नाश्ता, चूल्हा चौका, साफ सफाई, कपड़ा लत्ता, एका कुल के एक बाद हमरे यक्का मिनट का टाइम नाहीं रहत। का बता दी, मरे के फुर्सत नाहीं है हमरे, तब कहाँ से हम भेटाए जाई काका? ई तब तोहरे साथे बड़ा भारी जुलुम हो रहा है हो वकील साहब। मने बताओ ई है, जब 38-39 साल पर कौनो मियाँ जुअर घटाए के तोहार बियाह होबे आए, तब इतनी भारी आफत तोहरे खोपड़ाई में बान्हि उठी आए। और जब वकील मनई का ई हाल है, तो सामान्य के तब पूछबे न करो का हाल हुई। हमरे तो कुछ समझ नाहीं आवत कि यह मामला में हम काव बोल देई और काव कह देई। हमरे खुदे दाहिन बाँव नाहीं सूझत, हम काव कही। ना, ना वकील साहब, तू तो सारी दुनिया के मैटर हल करत हो, सबके मामला निपटावत हो। मने यह समस्या कौनो हल आज तक नाहीं हेर पाए, कुछ तो तोड़ होबे करी एकर हो। तुहू गजबे बतुआत हो पेलई काका, मेहरारू से परमात्मा नाहीं निपट पाइन, या तो वकील हो या कहाँ से पार पाए जइहैं। ना, ना चिरौंजी लाल, फालतू बतकही करे के कौनो जरूरत नाहीं है। एक तो वैसे भी बेचारे इतना दुखी हैं, परेशान हैं, एकदम झेलत हैं, ऊपर से तुहू आगी में घिउ डारत हो। तैका कुछ ढाढ़स बंधाओ मनई कहिया, हैं? ओकर तकलीफ न कम कर सको तो कम से कम बढ़ाओ तो ना यार। अरे नाहीं पेलई भैया, अबहीं तोहरा जानकारी नाहीं है, अब ना वकील साहब पूरा बताई ना तुमसे, पहिले मामला जान ले तब बोलो पास। पूरा माजरा यस है कि जब इनका बियाहे के उमिर भय, इनका बरदेखुआ आवे के शुरू किहिन, अब ये बहुत ज्यादा सेखियानी, इनके सेखी के कौनो ओर छोर रहबे न किस वह जमाना में। एक ठो लिस्ट बनाए रहे, ओमन 50 चीज लिखी रही, लड़की यतनी लंबी, यतनी चौड़ी होनी चाहिए, वकर हाइट यतना फुट, यतना इंच होनी चाहिए, कितनी गोरी होनी चाहिए, वकर डिग्री काव काव होनी चाहिए, कौन कौन खाना बनाने वाली होनी चाहिए। मने तुमसे हम काव काव बताए देई, जतना गुण एक लड़किनी में हो सकत है, कुल का यह लिस्ट बनाए के धरत रही। जई बरदेखुआ आवे इनके मुहारे पर, तेही के सामने पट से वह लिस्ट यह धई दिया। धीरे धीरे करत करत ऐसा इनका उमिर 30 के पार चली गई, लेकिन वह मेर के लड़किनी इन्हें क्यों भेटाबे न किहिस। जब इनके उमिर 30 के पार चली गए, ढेर पार चली गए, 32 साल के होइ गए और क्यों नाई मिला इनके परसिंद के, तब ये लिस्ट में से एक एक गुण धीरे धीरे कम करे शुरू किहिन। अब जब ये 39 साल के पहुंच गए, इनके मन में ई भय व्याप्त होइ गए कि अब लागत है बियाहवे न होई हमार, तब वह लिस्ट में खाली एक चीज बाकी बचा, लड़की होनी चाहिए। कहो वकील साहब, मने अपने निजी जिंदगी में तू वह वकालत वाली बुद्धि आपन लगाए दे रहे हो, त जब अपने न हथवा से कुल गोड़ डारे हो तू, तब ओका तू ही ओढ़बो बिछैबो भैया, के दूसर तीसर नाई आई। हाँ, ई बात बिल्कुल सही कहिन चिरौंजी लाल। वकील साहब, यस है कि हर चीज का एक उम्र निर्धारित है, शास्त्र के हिसाब से और विज्ञान के हिसाब से भी। बियाहे के उम्र में जब आदमी के बियाह होत है 22-24 साल तक, तब वो परिवार का अपने हिसाब से ढालत है और 2-4 साल बीतत बीतत वो दोनों प्राणी ढल जात है और आपन जिंदगी सुखपूर्वक बितावे लागत है। वह बियाह जब जाके तू बुढ़ापा में करबो, तब दोनों जने पाक रहबो एकदम से। सारी दुनिया संसार के ऐब, सारा अवगुण, कुल चीज देही में उठाए के भरी उठी दुआ प्राणी के। जैसे मंगरू वैसे मलखान, न उनके पूँछ न उनके कान। जौनी मेर होइ सके तौनी मेर भैया सामंजस्य बैठावो, ना एमहन केउ कुछ कइ वाय नाई पाई, खाली तबाही होई और कुछ न होई। काका, एक बात और तो है, जैसा ये बहुत पदार्थ ठीक कइ दिहिन दुनिया कहिया, जे जे इनके मोहरे प आए होई इनके बियाह देखे, ते इनका गरियैबे किहिस होई मोहरे से हटे के बाद महिया। तब जब ये सारे संसार के सराप लै डारिन, केहू बख्शबे नाई किहिन वह समय पहिया, तब आखिर यन्हे के बख्शी है? हाँ, एकदम सही कहे हो तू चिरौंजी भैया, काहे जे बरत है ना, ते बुतातो खूब नीक कहे। या अपने बियाहे के उमिर मा कम से कम 20 से 25 बिटियन का देख के उन्हें रिजेक्ट किहिन है। 20 से 25 बिटियन का खाली तू रिजेक्ट कर डारे हो। आदमी और औरत दुइनों का रचना करे वाला भगवान हो, विधाता, परमपिता परमेश्वर। एक ठो दुइ ठो तो खैर चले भरे के बात है, उनका रंग रोगन नाई सही है, कद काठी नाई सही है, और कौनो बात हो सकत है। मने तू 25-25 बिटियन का रिजेक्ट कर दियो, जका तू रिजेक्ट कियो हो, तेकर मनोदशा के बारे में कबो सोचो है अपने जीवन में? अरे ना पूछो पेलई बाबू, यह आपन मर्दई महानता समझत रहे एका। जब ये लौट के आवत रहे केहू रिजेक्ट कइके, तो ओका बहुत चटकारा लै लै बतुआत रहे सबसे, जहाँ पहुँचे तहाँ वह मामला छेड़ देत रहे। तो खाली बिटियन का नाई रिजेक्ट किया हो वकील साहब, तू यह दुनिया का बनावे वाले खुदा का अपमान किया हो, घोर अपमान किया है। और वकर सजा तू दिन दिन भोगबो, जब तक जीबो तब तक वका तू झेलबो। तोहरे लिए अबहीं तक हमरे मन मा जौन कुछ थोड़ बहुत इज्जत सहानुभूति रही ना, कुल जर के राखी होइ गए। अब तू जियो चाहे धंस जाओ वकील साहब, हमसे कौनो मतलब नाई है। तबो पेलई काका, जैसे इंसानियत के नाते इन्हें कुछ तो राह बताइन दियो, जैसे सुख से यहू जिंदगी जिए। अब तो जौन कहे हैं तौन कइन डारे हैं, वमहन थोड़ा कौनो परिवर्तन हो पाई? ना, ना चिरौंजी लाल, जैसा अगर ये केहू मनई का अपमान खाली किहे होते, तब इन्हें कुछ राह हम बताई तो ओकर प्रायश्चित रहा कुछ न कुछ। लेकिन ये साक्षात परमपिता परमेश्वर के अपमान किहिन, ओकरे रचना के अपमान किहिन है। अब एक दाईं, दुइ दाईं नाई, 25-30 दफा किहिन है, खूब नीक के किहिन है। जैसा मनई के लिए न हमरे पास कौनो समाधान है और न इनके लिए हमरे मन मा कौनो इज्जत है। जाओ वकील साहब, जाओ, जाओ, जौनी मेर तहार बीते तौनी मेर बिताओ। तो खाना बनाओ, चाहे गोड़ दबाओ, चाहे जौन मन कहे तवन करो। जाओ यहाँ से, बस चला जाओ आँखी के सामने से। आ हमार ई विचार जौन है, खाली यनहिन के लिए नाई है, यानी कि यह जतना आदमी वीडियो देखत हो, जेकरे ढेर सेखी आवत है, सबही यह चीज का सुनो और यह बारे में विचार जरूर करो।